ले, इतना पैसा ले लिया, देखा यार, तीनों जने चला जा, मेला वाला, सिलेंडरो भरा लिया, अपन खर्चा बर्चा ले लिया। डबल हिस्सा चाहिए। वो डबल हिस्सा का करबे? इनको देखा, तीन जने यहाँ, हम अकेले। दुनिया के लड़कियन जौन कइ लेन, खेत बलइ लेन, आलू के सीजन I गया है, हम खेतो जोता दी रही, कौन आतर गोड़े बिना, कौनो सते सुनी है न, इतने होती जब चली जाए, का करिए, का खाइए ससुरो, सूख रूख न खाइए, तो और का खाइए? इन्हें तो दोनों मिला पता ही नहीं रहता है, तेल में पता नहीं कहाँ वो मोबाइल खोजत रहती, और गाड़ी लेके घूमत रही है, पता ही नहीं इसका सबका ससुरन का। ये जे ली यहाँ दुल्हनियो, उन्हों पता नहीं का करत रहती, उन्हन के सासन टाइट लगा करती, बना के दे दी है, अढ़ाई में खाए के चला जाइए। पेट सोहरा ली है, अपनो वो लड़ी हुई है पंखा खवा लेके, कि यह नान के नाती बेचारा, वही गतिया है, वही बिना अटक के मरता ही नहीं बिना, काहे बिना हम अटक के मरबे करी। लड़किया का, नान नान लड़किया सबको जो है, खाई है, हमार नाती मुँह लखे, बेचारा बैठ के। दूसरे के दिन टुकुर टुकुर लखत रहे। इतना गोल जाए, देखी चलत ही, कुछ दाना पानी करे बा कि नहीं करे है। चली देखी, समय हो गया है बहुत का, गोल दिन थकाई लग गए है अब। अरे राम हो, का भैया, ये हमार नाती जो है, का बेटवा, सब्जी उब्जी ना रही का? नहीं। मम्मी तो बने ना सब्जी? नहीं। पापा कमाना जाते का बेटवा? नहीं। ये सुख रही? अच्छा ठीक है, आवाई तो आज बताई थी, तोहरे मम्मी बढ़ाए उनका, कहाँ गया तो पापा? घूमत आ के तो कहाँ कामे? हाँ। हाँ का भैया, घूमत आ कामे कहाँ? घूमत आ। घूमत आ? तोरे मम्मी ने उनका बढ़ाए हैं। अपना तो कुछ करिहे ना करे दे। हम अगर डांटे बोले लागी थी, तो कहिए, "बाबू चुप रहा, चुप रहा, बोला जिन, सब ठीक हो जाए।" बतावा, नान के हमार नाती है, या चार कचौड़ी खा लाए है, सूख रोटी। अरे बेटवा, तो जर गया है एकदम। यह जरा बरा खाना, इनका सबका सेह पाले इतना बड़ा के, इनका सबका लेके हाथे में ले रहत रहे, खियावत पियावत रहे सब कुछ। आज नान के लड़का के देखा था, जरा बरा देत यहाँ सबे। ए दुल्हनिया, दुल्हनिया, ये आओ। का भा बाबू? ई बतावा, हाँ? तोका सब कुछ जलान ना, नान के लड़का है, ई जाड़ी कचौड़ी दे आ तू। उहे रही का देई? ए, उनका भेजू ना कमाए उमाए। कतो ना जाता हो, घरे में सारा दिन घूम के आइए, सोइए आराम। बाबू। हाँ भैया। का भा? वैसे ही जरी वरी कचौड़ी थी। हाँ, जरी वरी कचौड़ी थी, हैं? रहा जा तू। अब हम जाते हैं, वो देखा, सब्जी ना है ना, खेते में करे बेटवा, आलू बोवे बिना, खेत गोड़े तोरे बिना जानता है। अब बोए के ले जाके धई दे, हम तू अपन कचालू बने खाए, उनका जिन दे, अच्छा? अपने पापा बक दे जिन। ठीक है, चाचा, पापा, मम्मी कुछ जब तोहका ना देती है, तो जो है, छीमी भरे के लड़किया बा, बतावा, अबे तो बाढ़े बहुसे कुमरी बाटे, ऐसे खवा होती है सब खाना। तोहका दू जने के पेट भरत कि ना भरत है? तू सब कर जब रहू, खवा के तब बड़ा करे कि नहीं हम? एक दाईं जौन बन जात खा लेतन, खा लेतन, दोबारा के रहबे ना कर। लड़के रखी थी ना, तब जाके घर में घुस के खा लेंगे। हम कहते चुप मार के उनका भेजा, जा काम करके लेके आवा है, आटा पिसान लेके आवा, लड़का हमारा सुना रहे, नहीं तो ऐसा है, नाती तो लगे जा देते, तू से भूखन मरा, हम लेके चला जाब कतौ, इनका होटल में कमा खिया लेबे, ठीक है? ठीक है बाबू, हमार नाई सुनतन, तुम बोला ला, उनका सहेज दा, कह दा। और कहाँ का तो छटकवा देवरवा? बाटे न हो घरा में, वो सब तो घरा ही मुँह बैठा रहती। हाँ, सब। और के सब बहरे ना निकलता ना, ठंडी लाग जाए का उनके सबके। और का? जा पठौत बताई वही। ठीक है, जाते। चला तोका बाबू बोलावता हाँ। का? बाबू बोलावता हाँ। काहे हमका बोलावता हाँ? नान के लड़के हमारे अचार आ जरी जरी पूड़ी खात बा। अच्छा बाबू देखे ने, आज गुस्सा ना, तू सारा दिन घूम के अउबे घरे में लेटा रहबे, सोबे आराम से। एक काम करा, तू जा, हम देखा बनावत है, चार पैसा मिले और हम लइके आउब, सब्जी उब्जी बनाए दो फिर। सब्जी उब्जी ना, चला बुलाता है बाबू तोका। बाबू बताए दू का? और का? जब चाट चाउमीन लइके आई थी तब ना बतावत हबू बाबू, या हमका चाट चाउमीन लइके आ खियावे खातिर। अच्छा, वो चाट चाउमीन तो सब उकर जाते, कब 15 जुगाए नशा लेके चला, वो बतावत हा। अच्छा, अबहीं जब सब्जी ना ले आई, सब्जी ना ले आए, बतावत या। चला, एकर रखा, बाबू बोलावत हा, सुना पहिले। जिन चला। बनवा, चला। आइए, कहो, ई बतावा, तू सबे तो बड़ा के हा भूख सही लेब्या, कैसो कर लेब्या, ई बेचारा नाती हमार का खाए? बतावा, कुछ अरे, आखा कुछ बनाए ना, देहे ना का ते? का बनाई, का रहन जौन बनाई तू? अब बतावा। का रहन का, जौन ले आए रहे और का? का ला रहा? सब खतम कर डालू का? और का सब्जी बना दे, जने घरे में बैठा होता तो ना खाते तो ना खाते। बताई तो का? बताई बाबू। हाँ, बतावा। जौन कुछ लाए देना, मंगनी दे देते, जैसे कौनो अरिये बगलिए कहते, हमका एक का दे दे, ओका दे दे, वही में बांट दे, खतम हो जात, कितना हम लायक दी। अच्छा। देखो बाबू, कैसे झूठ बोलता, हम के का देबे, के बा हियाँ? कहिया लाओ हमका तेल दे दे, लाओ थनी की दू ठी आलू दे दे, चार ठी मिर्चा दे दे, और नून दे दे। इस्ती को ना सरकार दे तू। नहीं। पहुंचा रात रात जौन लाओ हमका दे दे, का दे दे, ओका दे दे, ले चला जाए, वो देबो नहीं करे ले जाए तो। नहीं बाबू, कबो कदार दे देत, रोज रोज नहीं देत। कबो तो अच्छा ठीक है, कबो पहले अपने लड़के के देखा करा, तब ओकर बाद देवा करा। हाँ भैया। वो जाती नेवता खाए। नेवता खाए? अब वही लिया नोता नाती तोका चलब हम ना, टेंशन जिन ले तू यार। तोहार पेट ना भरा, हम जानत ही तोका। ठीक है? चला ठीक है, मैं लिया के चला जाए तो। यार नेवता खवाओ जाबे कि औरो देखबे, इतना बड़ा बड़ा हो जा, कमाए के कुछ करा, अब तू दुल्हन जा खेते वाले में कुछ करा, नाती का खाए हमें बतावा। एन का करत है, सारा दिन घर में सोवत रहते ने, खेते बारी ना कर सकत। इनका हाँ? तू ही न बढ़ाए बाटू ना, घर में काहे के सोवावा तू? हम का इनका बढ़ाए, मैं काहे ना मनतेन कुछ। तो ना, इन्हें खाना वाना जिन दे फिर। ना देबे। हाँ, खाना जिन दे। अब कहाँ गए ले, कहू जने कहाँ गए? ओ ना, वो तो घर में सारा दिन मोबाइल चलावत रहतन, घूमत टहरतन, बाबू लकड़ी उकड़ी कुछ देते ना। का बनाई खाना, का अपन हाथ गोड़ लगाए खाना बनाई दी? ये तो बतिया ठीक ही कहत है दुल्हनिया हमार। कहत है जो लकड़ी के का हाथ गोड़ बनाई दे, इतना बड़ा सब ढपोंग हो गया है राम कुमार जी। ई बतावा जो ना कुछ दे है, ना लई है, ना कुछ है, कुछ कमाए के लई है, का दे बेचारी जो उहू कमी ना है बेचारी के कोनो। सारा दिन बाबू न जाने कैसी बतलात रहत हन मोबाइल लेके। अच्छा, तब तो इन्हन की लतिया खराब होती है। अपना तो अपना भूखल मर गए, घूम टहर के चाट चाउमीन खा लेते हैं, और नान के नाती बेचारा हम अपने साथ लाए, और हम बुढ़ाई जाए खाना ना पाई। हाँ, सही कहा था। ठीक है दुल्हन, उनका बुलाओ, बताई हम। अबे छोटकऊ बुलावा। ए छोटकऊ, आओ बाबू बुलावत हाँ। का बा भौजी? बाबू बुलावत हाँ। का बा? कहत यहाँ तोरे भौजी ये कहत यहाँ, हाँ। ये होता है कुछ लकड़ी उकड़ी रहबे ना करता, दिन में घूमत है, कहाँ से बेचारी बना खियावे, कहाँ गोड़ हाथ लगाए थे? कहाँ घूमत रहे, घर में ही लेटत रहे। अरे लेटे काम चाहे राजू। अब का करी, कौनो काम ही ना रहा अभी। अरे बताओ, तहाँ लकड़ी जाई काम ना होए। अब एका बतउबे ना, मैं सिलेंडरो बना ले तो। सिलेंडरो खतम है, कल कहे छोटका जा लकड़ी चीर आओ तो मोबाइल लेके बहरे निकल गया बतावा ले, जब अगर सिलेंडर होबे करता है तो काहे बिना कहता है लकड़ी चीरक तो का? तो बतउबे ना, सिलेंडर खतम नहीं भरवाए थे। तो लकड़ियन तो कहत रहे राजू। लकड़ियन कुल्हरा हमसे ना चलत। ले आ, हाँ। अब एक ही मनई लगावे के पड़ी। हाँ। कुल्हरा सब कुछ हमहीं करी, ना खेती होए, ना बारी होए, ना कोनो चीज होए, कैसे होए सब बताओ। ये नहीं सबसे पूछा दोनों। का हो, कैसे होए? गहुआ मड़ाइत रहे हैं। वाह देखा, ए, का गहुआ हुए? घुघरी डाल चबई है सबको। कोटा चावल लेके आए रहे। तब वो लकड़िया न दे, चूरे का चौरा कच्चे चबावे। चबा ला, आटा बुका ला, चावल चबा ला, वही। हम तो कहत ही बाबू, एक काम करा, इनका कह दे बियाह, हुआँ जानता है, आटो मिले, चावलो मिले, गेहूं सब कुछ मिले हुआँ से। पीसा पिसान ना मिले। वो दिन चले, ओकरे बाद देखा जाए, उसका सिलेंडरो मिले भरा भरा। चलो ठीक है, तो सही झगड़ा लड़ाई जी करा, एक काम करा, मशीन लगा, खेते बाड़ी में काम करा, अपना तो अपना बर्बाद हो गया, जानता है, हमका यही नाती की चिंता है, और कुछ ना, तुझे बड़ा बड़ा है, 2 दिन 3 दिन खाना ना पउबे, लाइन पे आ जाए, मगर ई बेचारा कहाँ जाए? नान के पेटवा है, कितना खात होए, थोड़ से खावे। नान क्या है, बड़ा भुखान रहता है, कैसे बाड़े बाबू से नान के रह गए? नान के आइए, थोड़ से खावे करी। एक काम करा, ठीक है, कोनो बात नहीं है, हला ले, हम पैसा दे देत ही, जा मेला दिखाई दे, नाती कुछ खिलाए पियाए दे, और अनर्गल पैसा जुड़ाओ जाए, ठीक है, दुल्हन तू जुड़ाओ। हाँ, ठीक है बाबू। राशन एक समझा दे, चाट चाउमीन ज्यादा मुंह बाहर आती है। नहीं, खर्चा कम करू, ठीक है, बचावा करा, लड़किया बच्चा में देखा, इनका बड़ा कह देबू ना, बहुत चाट चाउमीन खिए दुल्हन तो खाए। हाँ, ठीक है बाबू। ठीक है, यही में लग जा, सिलेंडर करके भरा ले जा, ठीक है? ठीक। ले, सबको बांट ला पैसा, ठीक है? ठीक है। इन नाती के 100 रुपया अलग से दे देते हैं ना, तू से ले लालची यहाँ तू सबे। देवे लड़किया के बगदा देबा टापी उपी दे के। नहीं बाबू, दे थी। ले, इतना पैसा ले लिया, देखा यार, तीनों जने चला जा, मेला वाला, सिलेंडरो भराई लिया, अपन खर्चा बर्चा ले लिया, ओकरे बाद हम जब अगर ना कमाए के तुझे शक्ति हो तो हम इनके बुढ़ाई जाए भेजा, हम इनके कमाए जावे। नहीं बाबू, मेला देखे हमका पैसा। डबल हिस्सा चाहिए। वो डबल हिस्सा का करबे? इनसे देखा, तीन जने यहाँ, हम अकेले, इतना हम डबले मांगे थे, तीन हिस्सा ना मांगे। देख ले कितना परसेंट तापी यहाँ है। अब कहत है, ठीक है, कहत है, अब सोचत है, एहू के बियाह हुआ करे के पड़े। हाँ, सही, बियाह कर दे तो यही बिना काम ना सुनते ने। अबे एक के हिस्से देहा बाबू। एक हिस्सा ना, डबल, तोका देखा तीन हिस्सा लागता। नहीं बाबू, एक हिस्सा दे दे, हम इनका दे देबे। ये ले खोला। ये 100 रुपया में का हो? 100 रुपया में कुछ होबे नहीं करे। है ना दुलहिन। हम सबे तीन जने 300 ले लेते, ला 100 ले ला, और ना मिले, ये ले। 200-200 ले, दो दो जने। अब बतावा, फिर डबल कामो करे पड़े दुलहिन तोका। हाँ, हम करित ना का बाबू, हाँ, डबल काम। अब जानते हैं, अगर 100 रुपया देती है, तो तुझे 200-200 लेता है, तो डबल काम करबू नहीं, भाई, कहू जिन का, छटवार हटे, माफ कर दो। हमें तो सब करी थी, खाली खात हैं, उन का करत हैं, कुछ ना करते हैं। चला ठीक है, जौन कुछ है, मिल के सबको रहा, कि चाहे जी करा जा, ठीक है। साल 2 साल में ना शादी ब्याह कर देवे ना, ओकरे बाद सब लाइन पे आई जइहैं। ठौरो कोई जइहैं। हाँ, सब हो जइहैं। ठीक है, ले नातिक लिया ना, मेला जा दिखाया, ठीक है? हाँ, ठीक है। जा, जा मेला दिखा लो, और जौन पैसा बचा रहे ना, ओकर सिलेंडर भरा ले जाए, ठीक है? ठीक, 400 में का बचे, 200 तो हमका मिले बाबू। ये तो झूलने झूले भरे का है। तो अब हमारे नाने ले चल, हम इनके बेच के ले ले जा। काम करा, 100 रुपया का बाबू, एक ही दुलहिन खरीद। हाँ। बुआ के गाड़ी दुलहिन खरीदे। गाड़ी खरीदबे, तोका गाड़ी भरे पैसा है ना? ठीक है, हम जाते कामे जाते ही, ओकरे बाद बेटवा फिर आउबे ना, लौट के जौन पाउब सब तुहिन के देब ना, इनका सबका ना देबे। ठीक है? ठीक है। हाँ, जा, जा बेटवा, लिया ले मम्मी का, अपने पापा के लिया, चाचा के सबको लिया जा। जा, कहते मेरे चला, जा। कहते चला मेला देखे। चलो। चलो। चला। बाय। बाय। ठीक है, जाते। जा, सबको चला चाचा, हम जाते खेते बाड़ी देखे, ठीक है, गोरू भैंस, और लौट के आ जा टाइम से, ठीक है? हाँ, टाइम से लौट जाए।